बता साला। का बे, तै तो परदेस जात रहे? परदेस जात रहे यार, अब का बताई, देखता घरा वाले आधी खाए के रुपये देहे हैं। ई परदेस लग जात रहे बे तै? घरा वाले का बताई यार। अरे यार, परदेस जाबा, हियाँ खाना खाता है। खाना खाए के बात करता, जात रहे यार, साला रास्ता में गए तो हमार पर्से गायब होइ गया। जब देखे साला पैसे ना यार, टिकट ले गए तो अब का करी? पता ना चला कौन चुराएन? ये पता होत तो का बाते रही, भूख लाग रही, हमके खाए ले। तोरे साथे अक्सर ऐसे होत, परदेस जाए के ससुर मन ना रहा होए तो। मन ना बे, तो पैसे ना है तो का करी? मन कौन बात है में? पैसा कमवा देई। आहे का तोरे पास कुछ व्यवस्था? व्यवस्था तो बहुत है, लेकिन दुई नंबर धंधा यार। अरे सारे, दुई नंबर हो, तीन नंबर हो, जवन हो बताओ तो, जो नंबर हो। पैसा ना है, जाए के बा बम्बई हमका। बहुत ज्यादा पैसा लागे तब तो यार। खाबे तै? ना, खाना ना खाबे। खाए होबे घरे से। हम तो खाए गलते हैं। तबे कहते ही है तै। तो कमवा करबे कि ना? काहे ना करब, बताओ, व्यवस्था तो बताओ। जौन खेतवन तरवा ना रूने है प्रेमचंदवा। हाँ। एक या तो उखाड़ के भाग दिन या बेच दी। ओसे कै रुपया मिले बे? अरे ससुर, ओथा वाला करंटे वाला तार आटा है। महंगा मिलत का हो? अरे कम से कम 50 किलो तार होए पूरे खेते भरे में। नाही। तब का जानता है? उतने में तो हम बम्बई पहुँच जाबे बे, मस्त पीतो खात चला जाबे हम। अरे तो हमरो तो कुछ रहे बे ओमा कि तोका सारे पीते खात चला जाबा। अरे आधा तै ले ले, आधा हम ले लेबे। चला फिर खाना रखा, खाना बाद में। खाना फाना रखा है, फेंका टिफिन टिफिन, हटा फेंका। एक दिन फेंका ससुर, परदेस जा लगबा, फिर वही काम पड़े। अरे मेहरारू उरारू देखत हाँ। हाँ, अब तो पैसा पाई गया बा, दूसरा टिफिन ले लेबा, आवा। बेगिया ले ले। ले ले। खेत देख के तब की ऐसे लागत बाटे कि हमके मिल गया 10, 15, 20 कुंटल तक के गोहूँ। मैं हर साल साला गोरुए के मारा जितना छुट्टू गोरू रहा चर जावत ही सारी पूरी अक्खी रात। बतावा, इतनी मेहनत करे ही, मेहरारू से उधार पैसे मांग मांग के यूरिया के डाई डावत ही मन। चला, अब कित लगा दी नहीं तार और भगवान चाहिए तो मिल जाए। बहुत मेहनत भई आए हैं गोहूँ के चक्कर में। अब बच जाए, हमका लागत है, देख कैसे लागत बा गोहूँ, कि अब की मिल जाए हमका। चली, जाए कहा बाजार करे, कहा ये घूमे चला, हमके देख ली, तार फार लगा है, बचा है गोहूँ नया, लेकिन ठीक है, गोहूँ देखे ठीक है यार, एक आध बार चली बाजार जाए कहा यार। का बे? का बे? कितना से काटबे तै? अरे ससुर, चूतिया मूतिया चोर थोड़ी है, देखत है जौन पलास आए मारे एकदम। हम तो सोचे सारे मोह लइके चलता ते व्यवस्था में। ए, तू ना आए होता तो हम अकेले जाइत काट के बेच लेइत। तो अच्छा बा जना, हमहू मिल गए भाई, कुछ भाड़ा साड़ा हो जाए। कम से कम बटोरे, तू बटोरे, हम काटब। सही कहा था तै। तबे कोनो रहते तो ना यहाँ घर में। अरे, ई सब फालतू घर आटे जाना। से अरे, इतना कांटा है इनमें। अरे, तो ससुर आया, यहाँ डीएम बना है का, कुर्सी पे आके बैठ बा, बताओ ता कांटा है। अरे, चोरी। शुरू करा, पूरा गोलाई चक्कर भरे बा। पूरा खेते में बना। हाँ, एक कोने से ऐसे खोला। हाँ। पूरा खोल ला, तबे बम्बई जा पउबे। बम्बई सही कहा था। अगर तै ना मिला होते तो आज हम जाऊ ना पाए। बस फिर बम्बई भेज देते ही, हुआं गए के बाद भूला जिन। नाही बे, अगर हमारे पास जुगाड़ होत बम्बई महू आए, तोहू बुलाए लेबे। हमका कमा हमार नाइन भाई। हाँ। हाँ, हम ही खुश है, ऐसे हम जहाँ 10 जने खेते के तार बेचे ना, वांटेड हो जाबे, का जानता है। लड़का लपेटा। अच्छे से लपेट दी गोल, ताकि जनाए ना, दुकनिए में नहीं तार समझ के बेच देवा जाए। हाँ बे, तै तो बड़का चोर निकल गए। अरे, कतो कतो दिमाग लगाए दे थी फिर थोड़ थोड़। एकदम अच्छे से मोड़े, अबे नवई बा, मोर्चा उर्चा ना लागे। ताकि ना दुकनिए वाला जान ना पावे। इतना बढ़िया बांधे हैं, पलास की जरूरत ही ना है। हाँ, तब खोल ला। देखा कहाँ पे ये खोल ला। यही बथुई उचारे, बथुई उचार ली, तब फिर ओकरे बाद ई यार इन्हन का करत हैं? ललउआ कलउआ प्रेमचंद के खेतवा में सारिन। चली देखी तो छुपे से पहिले। अरे यार, इन्हन तो सारिन तार खोलत बाटिन। चल तई अब प्रेमचंद से बतावे हम। देख ली तब सारिन जुटा हाँ, चल देत ही हम। पता है, ये तोरा मोड़ देहे ही साला कि दुकानदार सोचे। अब एक कई ठी मोड़े तै? हाँ? कई ठी मोड़े? दो ठो मोड़े ही, लेकिन देख, एक नंबर सफाई से मोड़े ही ना। मस्त है कि नहीं? एक काम कर। हाँ। तो बम्बई उम्बई रहा दिया। हाँ। हाँ, एक महीना सीजन ना चली, सबके खेते के तारे बेचा जाए। अरे कोई यार। नया बना देबे का? अरे दुकानदार सार देखे चोन्हराइ जाए। चोरी करत है बहुत तो सफाई से। अरे यार, ऐसा चोरी करे तो जान ना पावे। हाँ। और क्या? देखत हा? यार, लेकिन तरवा यार, चारे बंडल यार निकरा का? वो सारे चूरन खाए बिना इनका लागत है, अपने खेते की व्यवस्था करे रहे का बे, कटवा ली। अरे सारे, हमरे खेत का यार, कितना मिल जाए? एकत हम जानित ना, एकत प्रेमचंद एक काम कर दे, सही रहा दे, परदेस वरदेस जाए के, चल दारू लेवा जाए, पिया जाए। हाँ। हाँ। चल, तो ही का करी अब? परदेस जाए बाद में। मिल जाए कि ना इतने में कुछ? अरे दारू मिल जाए, खम्मा हो जाए। खम्मा हो जाए? ओके, महंगा है तरवा। अरे, एक काम करा। हाँ। कहता सज्जन ललवा के हम खोल ले जा। यार चोर है, पहले से लतखोर है सार, कहाँ बा ओकर? बगलिए बा, लेकिन ओकर तरवा खुदे सड़ा बा यार। जा, खुदे सार सड़ गया बात है, तो तरवा काहे नहीं सड़े? चलो, चलो, देखा चलो। अरे देखी तो कहाँ जान पाई, चल। चली देखी यहाँ कहती वाले खेतों पता है, है कि ना आया है। अरे यार, सारे कुल गोरुवे चर जाला तहाँ यार। हट! चलो! अरे मारे यहाँ सरैन पूरा चर जावा तहाँ सारे। हट! अरे सारे मारे यहाँ पूरा चर, हट! चर के बैठा दे यहाँ। हाँ, इतना महंगा जोताई बोआई मारे हाथ से। मारे यहाँ चल जाए, हाँ। बतावा लगे, वहाँ दिन देखा यार, ये कितना सरसों रहन, गेहूं रहन, मारन पूरा एकदम चर के बैठाए देहन। आवा ये खाए ला, आवा जौन डंठवा बचाए है, ये खाए जा। प्रेमचंद भैया, तोहका एक ही चीज बतावे का है। अरे, हियाँ आवा हो। अरे, ई राम हो, अब कौनी के जाई जल्दी से। ओ यार, बहुत अरझा जीत है। ए प्रेमचंद भैया, तोहका एक ही बात बतावे का है, हमार नाम जिन बताया। ए प्रेमचंद भैया, अरे सारे। तोहका एक ही चीज बतावे का है। बतावा, मारा इतना महंगा के जुताई, बुआई, सबका। भैया। अरे, का भा? का भा? कैसे धा? का भवा? का बतउबे कुछ के हफबई करबे कुकुरन की नाई दौड़ के आवत हा। का ई जौन खेत चरे है ना, हम तोका बतावत है के करे है ई सब। का भा? के करे बतावा? लेकिन हमार नाम ना आवे चाहे तो हम काने में तू बताए दे, तोहार नाम ना आए बिल्कुल, तू खाली बताए दे बस। काने में हम बताए दे। बतावा। ललऊ कलऊ तोहार सब ई काम करे यहाँ खेते में। झगड़ा लगवावता का तू हमरे उन्हन के बीच में? अरे, ई सब जौन तरवा लगाए रहे हैं। हाँ, लगाए तो रहे। उन्हें खोले ने तबे गोरगो नाच सब चर ले। तोहका कैसे पता लगा दोनों? असल में हम वहीं बथुई खोटत रहे। तो हमरे खेते में आके बथुई खोटत हो रोज रोज ना? समझा? तू अपने आँखी देखे है? हम अपने आँखी देखे हैं, लेकिन हमार नाम ना होवे। तोहार नाम ना आए, लेकिन ठीक है। तू काम कर, जा, आज के बाद दिखाई जी पड़े हमरे खेते में। माँ देखत आ पूरा का हाल करे यहाँ। तो चलिए उनका मिले तो बताई ललऊ कलऊ हम। हमारे यहाँ पूरा खेत नाश कर दिए हैं, दू ठी चोर सारे बाहर। हाँ भैया पवन। का हाल है? अरे भाई पगलाई के बाटी यहाँ दू ठी सारे, दू ठी चोर, हाँ, मारे यहाँ पूरा खेतवा नाश करवाए दे हैं। लगवाए रहे 2 दिन पहले लिया 30,000 रुपये। अपने गाँव के चोर है। दू ठी ललउआ कलउआ बाटे चोर सारे, उन्होंने चोर करे यहाँ। अच्छा लड़का है कि? अच्छा लड़का ना बताओ, हम लगवाए रहे, तार घेरे रहे कि गोरू चर डालत रहन बचे। का बतरवा का करे? खोल लइगेन सारे यार, दुन्नो मिला काट लइगेन पूरा तरवा हमरे खेतवा का। का मजाक करता है? तार खोल इतना बड़ा बड़ा डंठी रह गई है, एक ही ना दिखाता है उमन खेते में। हाँ भैया, दुइये चार पेड़ तो है पूरा। अब बतावा का करा, बतावा, इतना मेहनत के जोताई बोआई सब नाश कर दे हैं सारे। कल ही भी ना मिले रहे ललउआ कलउआ। कहाँ मिले रहे तोका? अरे वही रानीगंज में। रानीगंज में? हाँ। उन्हान सारे दिखात ना, पता लगा है तार काट के लइ गए बाटेन। एक बात बताई। बतावा। जात रहन बम्बई उन्हान। बम्बई जात रहन? मजाक ना है। यार। बताया जी। हाँ। पैसा खूब ले रहे हैं। वो सारे हमरे खेत में तार काट के चोरा के बेचे हैं यहाँ। लइ जा। है मतलब, यार। अरे यार, बहुत पैसा ले रहे। करंट आवा तार लगाए, यही एक तार छुए के बाद लील गा उल गा गिर परत थीन। वही तो कहे यार, तब करंट हवा तार लगा कैसे तू अपने आँखी देखे उन्हान के लइके जात रहन परदेस? हाँ भैया, मिले न कल, वही मिला रहन रानीगंज स्टेशन में। हाँ। मिला रहन। ये सारे दू ठी चोर का भा हमारे यहाँ पूरा खेत के नाश कर दे बाटे। ठीक है, मिल गई ना, कब तक भगा रही बम्बई हो? बम्बई उन्होंने। जाए दे, कब तक भगा रही है, जौने दिन मिली यहाँ थोकड़ो तोड़ डाला उनकर हाँ, हम। ठीक, ठीक। ठीक है? ठीक भैया। जाते ही अब देखी थे, हम बताई थे इनका सारे का। देख, देख, एकदम कैलाश पर्वत वाला सुख है। मस्त है, नहीं? ये केहू आए जाए ना, निकार खम्भवा निकार। कुछ बर्दाश्त ना होत बा का बे? अरे ससुर, इतना मेहनत करा गा है, शरीर एकदम मैनेज हो गया, एक आध दो पैक जाए, तनिक स्ट्रांग बनी ना। ये ससुर, ये कौन ब्रांड लाए बे? Royal stock. पूरे पैसे होते ऐसा ही उड़ा दे ना। ये सारे ब्रांडेड दारू पीबे तबे होए, मेहररुओ न जान पाए, घरों वाले केउ न जान पाए। बनाओ, बनाओ। बनाई ने। बात कम, काम ज्यादा। दो पैक चला जाए ना तो बतिया ज्यादा मन करे। देख, ये तो बता देते, पानी ना ले, थोड़ा ही थोड़ा पी। हाँ, छोटा पैक बना। पहले छोट छोट पी, ओकरे बाद बड़का पिया जाए। अरे, ऐसे पूरी बोतलवा पिए, टेंशन का लेता? तब कुल अपने त आए। ई ले चखनवा। चखनवा तो ले है ना? अरे, तब हम चखनवा भुलाइ गए रहे, तो अच्छा करे लग चला है। जानत रहे, अरे तो दारू तोका दिखाई गया था, तो फिर ओकर सिस्टम ना दिखात का, बोतलवा सही धर कउबा का? मारी। चीयर्स कर, चीयर्स। चीयर्स। मार दे, मार दे। चढ़ाओ बे। ए ससुर, तू ही राक्षस भगवान चढ़ाई दे, रच रुच। क्या हो? लाई ले। चलिए। यार, हमार चुआ ना। तै बे, तिल्ली में तेल काढ़त ता बैक चारे चीज। ये सारे इतना महंगा चोरी करे ही, लूट करे ही, डकैती करे ही, अरे, तो का सारे क्वार्टर चली जाए एक आध पैक तो कौन बहुत हुआ टे? ऐसे कैसे चली जाए? फिर भगवान थोड़ी दारू पिए फिर। अरे, को जियो कोर्रा मारे के बाद जना जात है। कोर्रा सारे पानी होते तो मजा आवत। ना लाता। जैसे इतनी महंगी दारू खरीदा, 20 रुपये की एक बोतल पानी ना खरीद पाया। हमरे इतना दिमाग ही ना काम करे समार। चोरो कई किस्म के चोर होत हैं। तो दूसर चोर है। चली देखी साला, पहले मैदान लगा बाटे इतना जोर से, खेत देखे जीव जरिए बाटे। ये कवन है बैठा? हाँ, चली देखी अगवत बताई के हने से। खाली बनावत है पहले न ते। अरे बे, तही मार ले पहले। तो सोचे थे कि मैं चढ़ जाए सारे के ज्यादा। कौन है रे? अरे? करे, कौन नहीं सा? अरे हमरे खेतन से तार चोरा चोरा ले गया यहाँ बेचे यहाँ, रुक। तेरी ऐसी तैसी ललाऊ कलाऊ, रुका यार। सारे चोर हरे तू सभे मारे यहाँ तो। अरे सारे रे रहा तो चोर चमार रहन भाग जाता है। हमरे बस को उतना ना यह दौड़ब। जा बच्चा हरे, भाग जा, फिर मिलबे पतउबे तोका सबका। ठीक है, भाग जा भैया। चल तही अब देखी थी आगे। अरे राम, ये सारे बतावा, हमरे पूरे खेते के तार खोल के चोर सारे लिया के हियाँ आरएस के बोतल लइके बैठा हाँ, पियत हाँ सारे। कितना मेहनत से लगाए रहे, लेकिन सारे ना आधा ही पी पाए हैं। मर मर कहत है मार दी क्या एक पैक का, देख एक बार। आज तो दारू पीने की खुशी और तार जाने के गम, आज पूरा करेंगे बोतल खत्म। बिना चखना के मजा ना आवत, पीने पाउब लागत है। लेकिन दारू छोड़ के जाए के मन ना कहत बाटे, सारन हमरे पैसा खरीद के लिया यहाँ, अब हमहिन पियब, हमरे सेहत बने। चली अब लाइके रास्ता भरे में पियब निकल जाब, ना त हियाँ पियब तो पता लाग मेहरारू जान जाए कितना देर से गायब अही। अब आमा ससुर हरे बताई थी, मारे यहाँ पूरा तार काट के खेत नाश कर दे हैं। हाँ। का भा बे? अब हम दौड़ ना पाओ। अरे सारे आवत बा प्रेमचंदवा, जल्दी उठा, भागा। अरे सारे, ई कौन दौड़ाई बे तोर? अरे भाई, हम दारू ना पियब। आज बाद हम कभो चोरी नहीं करब भाई। हाँ? एस दारू पिए के ना भाई हमका कब। तोरे बस के चोरी है ये ना, एक काम कर, तू चला जा बम्बई। भाई हम जाते हैं बम्बई, अब एस चोरी कर ना पाओ। हम तो यहीं यही रोज करते हैं, हमरे लिए आम बात है जाने। तो सारे चोर आ। तोरे चक्कर में सारे हमरो घुटना मुचुक गए। जा तू जाना, बम्बई निकल जा। चल जाते हैं।